जय श्री हरि विष्णु लक्ष्मी नारायण के चरण कमलों में और सब नमस्ते, प्रणाम। कुसुम मिश्रा संगीत के चैनल में आप सभी का बहुत बहुत स्वागत है। तहे दिल से सभी भाई बहनों को चरण छू के वंदन, अभिनंदन, प्रणाम करती हूँ अपने यूट्यूब फैमिली को। और कैसे हैं आप लोग? आशा करती हूँ कि आप लोग अच्छे होंगे, स्वस्थ होंगे, मस्त होंगे, अपने अपने काम में व्यस्त होंगे। आप सबके बीच बहुत प्यारा सा आरती और कार्तिक मास की पूजा, जो बहुत पावन दिन चल रहा है और एक महीने महात्मन का दिन है, जो सच्चे दिल से तुलसी माँ को भोर उठ के जल और आरती करता है, बहुत पुण्य मिलती है सदा सुहागन का और बालक का, कन्या का, हर सभी का मनोकामना पूरा होता है, जो सच्चे दिल से पीपर पतवारी को सींचता है। और देर न करते हुए आप सब फूल वाच रही हमारे वीडियो के देखा जाए, हमारा आरती कैसे लगी कमेंट में जय श्री हरि विष्णु करके जरूर लाइक कमेंट जरूर करें प्लीज। आप सभी को बहुत बहुत धन्यवाद। हमारे चैनल पर इतना सपोर्ट करें के बहुत बहुत धन्यवाद। हमेशा आप लोग ऐसे सपोर्ट करें, बढ़ावा जाए, घटाइए ना। अच्छा लगे ज़्यादा से ज़्यादा शेयर करा जाए। नए यूट्यूब फैमिली, हमारे भाई बहन जुड़ने वाले, लाइक से सब्सक्राइब करें और ज़्यादा से ज़्यादा आप लोग शेयर भी करें। आप सभी का बहुत बहुत धन्यवाद। आरती करौं मैं तुलसा तुम्हारी, आरती करौं मैं तुलसा तुम्हारी। के हो पिता कवनी महतारी, के हो पिता कवनी महतारी, के करिहउ तू प्राण पियारी, के करहउ तू प्राण पियारी। आरती करौं मैं तुलसा तुम्हारी, के हो पिता कवनी महतारी। जलधर पिता धरती महतारी, जलधर पिता धरती महतारी। श्री कृष्ण की प्राण पियारी, श्री कृष्ण की प्राण पियारी। गुण हरि के, यही गुण है हम हरि को प्यारी, यही गुण है हम हरि को प्यारी। क्वारी गावई घर बर पावई, क्वारी गावई घर बर पावई, बालक गावई विद्या पावई, अहवाती गावई अचल यही बात हो पावई, बूढ़ा गावई बैकुंठे जावई, बूढ़ा गावई बैकुंठे जावई। आरती करौं मैं तुलसा तुम्हारी, के हो पिता कवनी महतारी, के करिहउ तू प्राण पियारी। कन्या गावई घर बर पावई, बालक गावई विद्या पावई, अहवाती गावई अचल यही बात हो पावई, बूढ़ा गावई बैकुंठे जावई। यही गुण हम है हरि के प्यारी। सांवरी तुलसा हरियरी पाती, सांवरी तुलसा हरियरी पाती, पाते पाते पे नमस्कार। हरियर तुलसा चिक्कन पाती, चिक्कन पाती, कंचन थाल कपूर की बाती, कंचन थाल कपूर की बाती। आरती करौं मैं तुलसा तुम्हारी, आरती करौं मैं तुलसा तुम्हारी। बोले तुलसी मैया की जय हो।